मेरा पहिरे बिदा हैं। बाप रे बाप, एकदम जब से आई एकदम जिंदगी खियाई है, बस धोत धोत कपड़ा लत्ता है, एकदम बेकार होइ है एकदम जिंदगी। ये मन का तो सलाई लगाई फूँक देई कपड़ा भाई, जरि जाई कुल। न रहे बाँस न बाजे बाँसुरी। इतना मार दुनिया के, रोज धोवा रोज गंदा होत है, रोज धोवा रोज गंदात बा कपड़वा। कोई का है हो? कैसन हमरे नलको पाव होला, लेके जा अपन बल्टिया तक यहीं से। ए, कैसे इतना तौआत हो तोहार नलको तो? ला अपन बल्टी और ये सीधे लेके निकल ले, समझू ना? ए, काहे के? हे, अरे, काहे के? दुई बाल्टी पानी ना लेवे देबू का? हाँ, दुई बाल्टी तोहर चर्बी चढ़ गई। तो अपन रोज डोरिये चोराई देत रहू, रसरिये चोराई देत रहू। का अगर हमरे नलको पाऊ तो हम अपन गड़वाई ले। अरे, हम चोरावत रहे है के कि हमार सास चोरावत रही? हम चोरावत रहे का? हाँ, अपने सास के भेजे तू, का करे? अरे, तू चली आऊ? हमार सास आई है का, जो हमें पानी जरूरत तो हम आई, हाँ, ले जा, अपने सास के भेजा। जा। हे, बहुत बढ़ी जात, जैसे तोहार कुल खियाई जात बा, इतना बढ़ बढ़ के बात करत खियाई हऊ। तोहार खियात रहत, हमार ना खियाई का आए हो बड़ी? अच्छा। ले जाएंगे सीधे, जा। औकात हो तोहरे, तोहरे बूढ़ा के, अपन जाके दूसरा नलका गड़वाई ले, जानू हे ना? देखा, औकात के बात मत करा, जानू, तोहरे से हमार कम औकात ना बाटे, आई बात समझ में? हाँ, तो जा, गड़वाई ले तब। काहे गड़वाई ले, यहीं पर से लई जाब, देखी तू का करत हू। भला तनी देखी, तोहरे इतना बड़ा हिम्मत बा, भर के लई जाबू। ढेर बोलत हऊ, भाई, एक बाल्टी देबे। हे, देखो, ज्यादा बौराऊ जिन नहीं, जानू ना। देव, एक ही हुचक देहे, सही हो जाऊ, बताई देत है। अरे बहिनी, तू सब कैसन मार करे हऊ हो? देखा तो, जब का कही थे, हम जात रहे इनकरे नलका, इनारा पे पानी आने, हाँ। इन लोग रोज डोरिये चोराई दे, बल्टिये चोराई दे, रसरिये चोराई दे। तो जाए हमरे नलको का करे गया है? जाए तो दीदी, जैसे चोरावत रही ना, वैसे छुछुआत है ना अपने नलका। देखा सही, एकदम परफेक्ट बात दुल्हनी, एकदम सही कही थे। ला दीदी, ला अपन बाल्टी और दूसरे के नलका भर ला, प्रधान आज तू कचार ले, नहाए ले, कल ई नलका देखबू ना, हम तोड़ ताड़ के ओते कर देब। तो हम देख लेब, नलको देख लेब, जा, चली जाएंगे। नलका हम एक ताव दे हो कि हाँ, हैं बड़ी। हे दीदी, बाटू तू एकदम बजिंदे घरे का? ज्यादा बोलबू तो नकुरिये धई फोड़ दे, जानू ना, चल सीधे, समझी? फोड़ दे, बुआ आए रहिन, जीत ना पाओ, अब उठाई के पटके होत ना, तैसे होई जा तू। अरे, इतना हम कमजोर समझे कि बॉडी में जान बा। उठाई के पटकी इतना फाटू जाती, कोहड़ा बतिये ना छितराई जाती। चल। चला, एक जने वहाँ करेजा नून दर रहे हैं, तू चला। 10 बज गे, बुढ़िया पता न कहाँ गा बाटे हमरे, हाँ? खाए पिए बा नाय, और तौने कहे तीन तीन ठे पतोह हन, गाँव भर घूम घूम कहे नाय कि पूछते नाय ओन्ने खाए के, और अपन गलतिये न दइहे निकली हैं। 10 बज गे, हाँ? हमरे बिदा दुआर मुहार छूटा बाटे, इनका सबके केची केचा 12-12 ठे एक दर्जन होआए बाटे, कौनो इधर हगे मुते रही हैं, कौनो उधर। चली हम साफ करी। हाँ, दिमाग खराब भा बाटे, आपन टिकरी पोय लेंगे, हम भले भीतर कराई दी, लेकिन ओन दुनू माई लोगन ना बाहरे ना निकली हैं। छोट है, हमें बाहरे ढकेल दे हैं, बड़ी होई के जेठ बड़ी अपना भीतर दुलहिन भहिन गौने के। यह देखा ला, यह देखा ला, मोबाइल चलावत हइन, जेठ बड़ी हऊ, एकर का मतलब? बैठ के मोबाइल टीपत हऊ, लाज नाई लागत है, बटोरत है। अरे, एक बेला तुहू बटोर लेवा करा, तोहरे सबके त लड़की लड़का दौड़त हन। हे देख, दिमाग खराब जिन कर। हाँ, बड़ा तोहार दिमाग खराब होए लाग बा। होई गे बा तोहार बहुत बड़ा दिमाग। हम आए के बैठे तब इस कचर के काहे इतना बोलत हई? आय? दोनों जने जेठ बड़ी हऊ, हम चली भीतर बाहरे खटी, तोरे सब साथे हाथ बटाई ले, तुहू सब तनी एक दिन बटोर झाड़ लेवा। अरे, हमहू गौने दोंगे आहई बहुत खटे है। आज आई गऊ बियई के त तोहई कुल करते, जब तोहार भतार नीन नीन रहेन त हमहू बनाए खियाए रहे। ये देखा, भतार के ऊपर जाओ जिन। काहे ना जाओ? भतार के ऊपर जाओ। ये देखा इन्हने कि इनकी मैया की ऐसी तैसी करता, तेरी मैया की, रुक। हे रे, हे, अरे हे, तोने का का चाहिए? तोरी माई के ऐसी तैसी करे। ये देखा, ई पगला। ई है ना, तोहर माई के घुसाई देब बापा तुमके दुनू। घुसाई देबू। इनके ना घुसावत हो, जवन दू दू बेला इतना, इतना। देखा अम्मा, हम, देखा अम्मा, ई छोट बाटे, काल्हि के लवंडी आई के, आ हमके का बोलता, हमरे ऊपर हाथ उठावत बा। बतावा, हम जब से गौना बियाह भइल बा, तब से हम कुछ ना कइले हई घर में, बतावा तनी तो। हाँ, हाँ, काहे ना? एक काम कर, दुनू मिला के हम पिछवाड़े लखत रहे, चल हाई मैदान में चल, दुनू मिला यही के लिए फैसला जा, हम तो ना जाब। दुनू मिला चल, आज तोहने के ज्यादा गर्मी चढ़ा बाटे, तोहने के गर्मी उतार देबे 1 मिनट में। आओ पिछवाड़े मैदान में आ, तीन के तीनों मिली, और बड़की के बोलाए आई। हाँ, ठीक बा, लिया क्या? हे देखाला, एनिहा का करत बाटिन? हे फुआ! कौन है ये? अरे लौकत ना बा, चाप के मुआई देबू का? चढ़ी चली आवत हो। ई दूसरे के पुअरा हउआ, केकर पड़ोसी अड़ोसी गाजत हउ गजहर तू। का रे, ई तो सोची हम आपन हउवे। हाँ, आपन बाटे। सुझत बुझत बा ना, टोवत टोवत जात हइन गाजे। के के आन्हर बनवत है तैं? अरे आन्हर ना बनावत है माता, चला खाए पी ले तनी, तब आउ गाजू ई दूसरे खाओ। जब से आए बाटू तब से पड़ोसी मारे झगड़ा करावत हऊ। ई आपन हउवे। आपन हउवे। लौकत ना बतावा, आपन हउ। तोर तोहे ज्यादा पता हउ, ई आपन हउ। तोर माई आन्हर होइ जाए। माई के ऊपर चढ़ू जिन, बताए देत हई। अच्छा, हट जा। अरे, ई दूसरे के पुअरा हउ राम, अब्बे लगत गोजी चलवाए देबू पटीदारे में। चला खाना खा पहिले। अरे, अच्छा, ई पहिले बताओ। हाँ। तै आई है पाछे, हमारे ही बचपना बीत गया है, अब हम ना जानत ही कहाँ आपन है, ई कुल आपन है। तोहे ज्यादा समझ में आवता। हाँ। काहे से हम नुकुरा लगाई कि ना? हाँ, हाँ, हाँ। जैसे हगा मैला हउवे, तू नुकुरा लगा के सूंघत हऊ। ऐसे, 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 ऐसे हमको सूंघ ले थे, ऐसे, ऐसे हमें कुल पता रहत कहाँ आपन चला है। खाए ला, तब आउ गाजू, हवा आपन उधर बाटे। क्या बा? उधर बाटे, ई आपन ना बा, चला। ई आपन हौ, अटवा ले चली। अरे मोरे राम, मार करवाई देई का? पगली, चला फुआ हो, हाथी ये शरीर लेहे बाटे ने, ऐसे, ऐसे मटकत नहीं। चला। लदनी उतार उतार सब जने धई दइए, बस पारी परवा नंबर लाग रहे, इनकर धोवा, उनकर धोवा, धोई धोई, इनकर धोई धोई धरा, बस खाली सब से रहत ही। का बूढ़ा, इतना दिन शादी बियाह भई, अब इहे रहि गए हमरे जिंदगी में? इहे रहि गए। उ काउ कहत रही? के काउ कहत रहा? छोटकी। काउ कहत रही? कैसन ते, कैसन रेल ओल बनावत ही रे? काहे ना बनाई? काउ कहत रही हमरे बारे में? पहिले बतावा तो, काउ कह के गए है के? कैसन ते रेल बनावत ही बताओ, रहै देबी गउँवा देसवा में कि ना रहै देबी? कैसन रेल? अब वही तो कहत रही रे। काउ कहे? कहत रही, तोहर पतोहिया रेल बनावत है। अच्छा, आवाई, आवाई, अब गुरची मनो के आज ने उठाई के वही अंगनवा में पटकब, कोहनिया के समझ में आई जाई। काउ, काउ, औरो कुछ कहे रहे नहीं के? अब तै बताओ, औरो कुछ का हम तोके झगड़ा लगाई का? तै काहे खेतवा में ना आई? अउते रहे अम्मा। देखा ला, इहाँ आई के फरियंता करावत है, सास पतोह एक होई गई। हम उहाँ कब से खेते में अकेले ले, ले, पीटत है, आई गई, आई गई जग जीत के, आई गई जग जीत के। उतना हम सुबेरे से घर है पीटत कुचत रहे तब ना गई है, इतना स्पीड के चली गई, बड़ा पूरा जग जीत ली। अच्छा, ई बतावा बूढ़ा, हम तो उतना पीटे हैं, एन तो घरे में से न खाना बनाए, न बर्तन माजे। इहे दुनो जने में कमी बा, बस तू ओकर देखा, उ तोहार देखे। हाँ। बस, हम तो जाई भवानी भक्कड़े में। घरे में पतोह हइन, देखा सास कैसे रहत हिन, जब सास एक आँखी हे अम्मा, देखा, सुना। तो का होई? हे अम्मा, सुना, हमरे काल्हि से बुखार आवत बाटे, तब देखा, एक दिन काम ना करे, त इनकर इतनी नौटंकी चढ़ गए। बची बाटी ना, हइये त ना धरे तोरे ने। नाही, नाही, उनके कहाँ हइये ए बूढ़ा, बताई देत है, ओदौकी धान कटैया में एन नैहरे गराइन, एदौकी धान कटैया में हम जात है नैहरे। अब एन दरइहैं, पिटइहैं, ओसइहैं, धरिहैं ना, तब एनकर जवन तहर जांगर हींग जमाइन भब ना, तब तोहरे समझ में आई जब अकेले कर रहबू। अरे, जिंदगी भर अकेले करे है, चार दिन के आई गयो, चुप रे, चुप, आई गयो, चुप, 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 चुप। तू चाप दा, चाप दा, फाट जाए हमार मुंह। सुन पहले, तू नैहरे चली जा। नहीं कह दे कि एन अपन जबान कंट्रोल कर, ना चाकू लेके जबानिया घींच लेबे। हाँ, तोहर हथवा गोड़वा हम काट लेबे। चली जा, अन बहनियरे चली जा, हम कहाँ जाई? तू चली जा, कौनो यार दोस्त पटाए होवा त। अरे राम रे राम, ई का कहत रे? हम चली जाब ना बिलाय। अरे ला, बिलाय। बिलाय ना, हमने संवारी जा, बनी जाबे जा। बुढ़ाई बेर इनके जुल्फी कटावत है हैप्पी। जवान है, हमने 16 साल के बिटिनी अब है, हैप्पी का बार है, दू दू दिन कंघी ना मारत हन। तोने तैसन जवान है, तोने कौनो पूछता ही ना है। तब का तोहरे परपरात बन्ने मुँहे करिखा लागत बाटे। जब उही मके हऊ त जा ना, तबे कहे लवंडा खोजे हऊ जा। जंगरा ना बाटे, खाली गुल्लो लवे बा, घसर बिना जंगरे के दुनू बेला हुरत हऊ। ज्यादा बोलबी रे। अरे अम्मा, दू ठे काम कई के आई के देखत हऊ, केतना कुछ नाई बोलती, कुछ करबो ना करती, तबे तै शेर भा है। मार, छोटो ऊपर के मार। हाँ, मारी है, इनके भतारे कमाई खात है ना, इन हमें छुई के देखावे। ढेर बोलबू तब बस सही बात धई के आखिर जब बताओ तो हमें उधराए के भी ये बता, तो बड़ी लहकर है, बुढ़िया के चढ़ाए से चढ़ जात है, आओ, आओ, आओ। अरे अम्मा बचाओ, अरे अम्मा, अरे अम्मा बचाओ, अरे अम्मा। देखत ना है, अरे गौवा देखा, तू हंसी हसारत करावत है, देखा, हमें इतना तमाशा देखबे करिए। आवा हो पंच, आवा गाँव वाले देखा, ऑर्केस्ट्रा चालू बा, ऑर्केस्ट्रा। देखा, आवा माई, आवा, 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 आवा।